पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। एक दिन भैया चांद हमरे तीर आवा, चांद वह जिका देखत हो रात में है, बहुत परेशान है, हमसे शिकायत करत रहा कि धरती के आदमी हमका बेवकूफ बनावत हैं। वो कहत रहा है, बहुत जने हमसे कहत हैं, "चांद से पर्दा कीजिए।" अरे हमसे काहे का पर्दा करत हैं भाई? हम कौन उनके जाट ससुर फूफा हैं? तो चांद से ने पर्दा करे के बतावत हैं। और ओके बाद अब है कोनो बिटौनी के अगर बिहाव न होत होए, तो ओके घर वाले कहिहैं, "तुम परेशान न हो, तुमरे बद के चांद जैसे लड़िका ढूंढा।" तो हमका लड़िका बना देत हैं, दुल्हा बना देत हैं, तो हम भाई कंफ्यूज आ जाते हैं। ओके बाद कहते हैं, जब बिहाव हो जात है, तो वह बिटौनी अपने लड़कन कहत है, "देखो तो चंदा मामा, पहले तो हमका दुल्हा बनावत हैं, ओके बाद हमका मामा बना देत।" बिटौनी कहत है, "चंदा मामा।" तो भैया वो बहुत परेशान है, कहत है, "कौनो दिन हम जमीन पर अइबे और सबके दुई दुई थप्पड़ लगइबे।" या चीज कंफ्यूज बनाओ। और कबो को कहा लागत है कि तू चांद सी महबूबा मेरी, तो हमका बंदी बना देत। पहले आदमी बनावत हैं, तो के मेहरुआ बनावत हैं, पता नहीं का हमरे साथ करैया हैं, हमका कंफ्यूजन दे हैं। या चीज पक्का कह दो कि चांद का है, का है, हम की के का है, यूं बता दो, और नहीं तो फिर कोई दिन हम भैया ग्रहण लगा दिया। बहुत परेशान है चांद। तो बाकी सबको होशियार हो जाओ, चांद के एक रिश्ता रखो, बेर बेर बदलो ना।